बेटवा। हाँ पप्पा। ला बेटवा पैसवा, साहेब का फोनवा लगाओ, कह दिया बैंक से पैसवा निकलवा लाओ बाटी। तब तक काम के करत बाटी। करा। ला 5000 ही है। घंटिया जाती है? हाँ, घंटिया जाती है। चला ठीक है, मैं कुछ देरी बाद लगा ले, साहेब बिहान अइहैं ना। ठीक है। हमको पानी वानी दे दिया, प्यास लागे, बड़ी दूर से आवा। ला बैगवा हाथ से टेंटा। ठीक है। बेटवा, एक दाई फोनवा और लगावा। लगा दे। घंटिया गए? कौनो दिखा नहीं, झड़वा फिर ली कहाँ यार? ये यार, फोन को कौन मार रहा है? हेलो। सर नमस्ते। के बोलता है? सर, हम राम किशोर बोलत ही, जेके घरे तू 2 दिन पहिले आवा रहा। अच्छा, याद आ गया, याद आ गया, याद आ गया। बताओ। पैसा का जुगाड़ होइ गा है? ठीक है, अभी तो ऑफिस में हूँ, 1 घंटे में आ जाऊंगा। घरे पे आवा। ठीक है, ठीक है, ठीक। 1 बज गए, चला जल्दी, नहीं तो सारन का शक होइ जाए। लागत है यही करा रहन का हो। चली तो फिर न पेलाई जाबे, अब की बार बच जाबे। राम किशोर जी, ओ राम किशोर जी। साहेब आए गए, जा देखा तो। अरे साहेब आए क्या? हाँ, पैसा वैसा के जुगाड़ किए हो? हाँ। तो लाओ। लो। 5000 है? हाँ, पूरी। अरे, हम 10,000 की बात किए थे। अरे साहेब, पैसा अभी नहीं है घर में। तो ठीक है, ये एड्रेस ले लो और यहाँ पे ला के दे देना। ठीक है। ठीक है, कल तक ला देना, नहीं तो कैंसिल हो जाएगा ना कुछ दिन में। हाँ, ठीक। ठीक है, मैं जा रहा हूँ। ठीक। अरे यार, एड्रेसवा दइके गलती कर दी, देखा नहीं घरा भरा, यार फंसा दिए सार। चला, जौनो देखा जाही। कितनी दूर आ बेटवा घर आबे? बस, बस, आ गए। बड़ी हाँ, चलो। चल, चल, चल। साहेब ही का करत बाट्या? आए? कौन साहेब रे? भाग यहाँ से, हमार नाम मंगरू बाटे। साहेब, तू ई झूठ बोलत बाटे ना, और ई सब का करता है? का झूठ बोलत बाटे? जाबा कि नहीं यहाँ से कि पुलिस बुलावे के पड़े? ना जाबे। जाता कि नहीं? लूटा बा का हमका सबका? चल शांति चला जा, नहीं पुलिस बुला लेबे। चल बे, चल, नहीं भाग, भाग। हमार तो पसीना छूट गा, लागत फंस न जाई, चापा जाबे। अबे तू यहीं यहाँ भाग्या नहीं का हो? आय, सब सुन लीन, अब हम पुलिस ला फोन करब सारे छुअर। नहीं दादा, ऐसा ना करा। राम किशोर, फोन नहीं लगा था, इनका तुझे मिलके चापा बस। अरे ऐसा ना करा, ऐसा, अरे बाप रे, अरे, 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 हट, हट, हट। ए, राम किशोर वाले, क्या?